सुबेरवे से भई एक ठो कोठरी नाई गोबरियाए भए। अरे अम्मा, हम्मा यह कोठरिया नाई गोबरियावे के रहा सुबेरवे से। हम तो कहत रहन कि हाली हाली गोबरियाए लियो, ललकी दखिनहिया खनवा बनावत ही, जाए के बनवाए लियो। झालर वालर खरीद के लाके धई दिहे हन, तनिका सौकेरे उन्नो आपन कमरा वमरा सजाई लिए, दियवा सजवा के बारे क है। कुल कमवा हमही करे के चाही अम्मा, और उन्हें दुनो जनी के खाली बस सजाई सपरे के है। उठन चौका बर्तन कई दिहन, खाली खनवे तो बनावे के है दुनो जनी के। हम तो सोचित है जौन काम करो तीनों जनी मिलके कई लियो, हल्ला दंगा ना हुए। लेकिन एक काम तू कई देबो तो तू पटीदारी करबो, एक काम वह कई दिहे तो वह पटीदारी करिहे। हमरे घर में यह तीनों पतोहन में चलत है पटीदारी। आज दिवाली हुए, हम नाई सोचित है कौनो शोर शराबा हुए हमरे घरे। मिलजुल के कुल काम कई लियो तीनों जनी। हमरे तीनों जनी में तो कुछु नाई बाझत है अम्मा, लेकिन पहिले तू ही शुरू करत ही बझावे का। अरे मोटकी, ई काउ कहत है? मने हमार तीनों पतुआ हो, हम काहे बझाई तीनों जनी का? एक बात कही अम्मा, गए रही बजरिया, तीन झालर लायु है, एक ठू बहरवा दुआरिया पे लगावे खरती, दो ठू ललका दखिनहा खरती लायु है, एक ठू हम्मे खरती नाई लाई सकत रहिउ कि हम्मे नाई दीपावली मनावे का है, उन्हीं दुनो जनी का मनावे का है। अरे हम पूछे रहे ललकी दखिनहिया से, कै झालर लावे का है, तो कहीं तीन झालर ले आयो अम्मा, एक ठू बाहरे दुआरी पे लगावे खत्ती, दो ठू हमरन के कमरा में, और बड़की जीजी के घर का बोर्डवा होइ गया खराब, उनके हम लगबे नाई करी। बताओ ले हाल बहिनी, ई हमरे देवरानिन के काम हुआ। ई नाई सोचिन कि लाओ कहि दिया अम्मा हो बोर्डवा बनवाई दियो, दीपावली आवत है, बड़की जीजी बलब वलब जलइहैं अपने घर में कि नाई। ऊपर से बताई दी कि झलरिया न लायो बड़की जीजी खरती। ठीक है दुलहिन, जौन होइगा तौन होइगा, मोमबत्ती हम लाए हैं 10-12 पैकेट, तू अपने कमरा में मोमबत्ती जलाई लिहो। देखो अम्मा, हमरे घर के बोर्ड नाई बना, तो हम मोमबत्ती नाई जलाइब, न दिया जलाइब अपने घर में। अच्छा ठीक है, तब तोहरे सब काम जल्दी जल्दी खतम करो, हम जाइत है दौड़ के चौराहा पैसे लाई आइत है एक झालर और, और मिस्त्री के देख आइत है, लाइत है बोर्डवा बनवाई दीत है। अरे हम इतना काम निपटाए आयन बहरवा से, अबही तोहरे सबके सब्जी उब्जी नाई बना कुछ, खाली वह धान धई के तापत ही दुनो जनी। अरे बड़की जीजी, का करी, हमरे सब नहाए लिहन, बहुत तेज ठंडी लागत रहा, आज बहुत ठंडी है। 4 बजे से उठ के हम कुल कमवा निपटाएन, हमरे ठंडिये नाई लाग, तोहरे सब रजाई में से निकरिउ नहाए लिउ, खाली इतना जड़ाई गइउ। अरे बड़की जीजी, अम्मा पता नाई कहाँ चली गई ही जुनिया, कुछ नाई बताई केतके सब्जी उब्जी बनी, तो हमरे सब काव बना के धई दी अपने मन से, चार बात आवे दिए। तो अम्मा गई चौराहा पर हियाँ झालर लावे और मिस्त्री के बोलावे। अरे बड़की जीजी, इतना झालर का हुई, अभी परसलिया के 10 ठू धरा है और तीन ठू लइके आई अब की, कुल झलरिया कहाँ लगई है, कितना झालर जलई है? तोहरे सबके चालाकी हम्मे पहिले पता चल गया है, अम्मा कुल बताइन है हम्मे। कौन चालाकी बड़की जीजी? तोहरे दुनो जनी कमरा में अपने नवा नवा झालर लगइबू, हमरे कमरा में बोर्ड खराब है, हम पुरनको झालर न लगाई। तोहरे दुनो जनी अम्मा से बताए के तीन झालर खाली मंगवाई है कि अपने अपने कमरा में लगाई लियो, एक ठू बाहरे दुआरी पे नवा लाग जाए, और कुल जगह ही पुरान लगाई दियो, हमरे कमरा में ना लागे कुछ। तोहरे सबके कुछ नाई रहत है तो हम अम्मा से कह के मंगवाई दीत है। हमरे घर के बोर्डवा खराब रहा, तोहरे दुनो जनी के नाई कहे के चाही अम्मा से कि अम्मा हो बनवाई दो बड़की जीजी के घर महिया बोर्डवा खराब है। देखो बड़की जीजी, हमरे कुछ नाई कहन है अम्मा से, अम्मा अपने से खरीद के लाई है तीन झालर। हाँ बड़की जीजी, हमरे सब कुछ नाई कहन है, हमरे से पूछी नाई है, हमरे के कौन पता कब गई खरीदे। तो बहिनी, जौन हम सोचत रहन उहे बतिया सही है। बूढ़ा हमरे तीनों जनी में झगड़ा लगावत ही। देखो भैया बहिनी लोग, सबके बूढ़ा चाहत ही हमार पतुआ मिलके रहे, हमार बूढ़ा ही अपने झगड़ा लगाई देत ही। चलो ठीक है, अम्मा अपने मन से झलरिया लाए रही, कौनो बात नाई है। अब्बे अम्मा आई है तब बतिया क्लियर हुई के काव कहे है। चलो जल्दी जल्दी खनवा बनाई लिया जाए, दियो जलावे तो टाइम हुआ तो है। ए मोटकी, मोटकी, आओ देख झलरिया अच्छा है।